माई रे, अरे। आवा रोटी चाहे, आवा दे रोटी। ना आटा हो, ना गेहूं हो, ना चावल हो, ना कुछ, ना कुछ। खाली चापे बिना तीन दाई चाहे चाप लेबा के खाली बस होइ जाए। ना सब्जी, ना दाल, ना तेल। करे अब कल ये 1 किलो आटा लिया रहे ना। 10 दाई चाहे दिन भर खाना, ओकर बाद कहबे एक थाली खाना ए चाहे। भगवान, के हम लियावत लियावत देत देत उबिया जात है। अबे काले 1 किलो आटा लिया के, जवन मांगे तवन लिया के, थरिये बासन कुल कुली के मारत हमका। थरिये बासन मारत ना है, बाहर मार दे, कपार सब फूट के चला जाना है ते। ए भगवान, कैसन मेहरारू हमका तू दिया, ई दिन देखे के पड़त बा। हम आजे जाब अपने वकील साहब के लगे, तोसे तलाक ले ले, तोरे साथे हम ना रहब। अरे भाई, अरे बाप रे। तो छोड़ दे। रहू ना रहे, जा। अरे राम रे राम। जा, उठा, जा, जा, जा। जा। वकील साहब, तोरे लगे कहूँ जिंदगी में खूब केसियो आए कि नाहीं? लखत रह जाई थे कि तुहूँ कहूँ जाए के अदालत में कहूँ अपन जज साहब ऐसा है, जज साहब ऐसा है करो, लेकिन कहूँ जिंदगी में एको केस ही ना तू पावत है। जौन दुई एक पाए है, वो जाए, का बताई, तोरे से जिंदगी भर सोते रह जावा। ए साहब, अरे यार, ये तो सुन लेता ना है। कबो को केस ओस आए तोरे लगे, बतावा, हमरा कुछ कमाई धमाई होए, तो हमहू कुछ अपन कमीशन फमीशन क्या बोलते हैं? पहिला नंबर देत नाहीं तै के रे, आय? हाँ, बहुत ढेर देइन देत ना, 100 रुपये दे के ऊपर से ओमे से 20 रुपये के दोहरा खाए लेबा, ओही में से हमार समोसा खाए लेबा 20 रुपये के, 10 रुपये के पानी पी लेत है, 50 रुपये तो ही पी जात है। हाँ, तो 50 रुपया बचत नाहीं तोर, हाँ, 50 रुपया में 1 लीटर दूध है, कम से कम एक महीना चाय पीबे। अच्छा। अरे हाँ, एक महीना चाय पिए बा। जौन लड़कियों केची केचा पाले है, होवाए है, उन्होंने कहाँ जाइए, सारे नोच लेथन पापा, पापा कहि के। कौनो जरूरी रहा कि 18 साल में पाँच ठे लड़का पैदा करे के? बैगन। हाँ? वो हम पैदा करे है, चली तोहरे लड़का खर्चा देखी हम। काहे हमार मन नाहीं का, तुम्हार उमंग नाहीं जागे के, तो हम, मतलब, उल्टा पुल्टा जिन बोला वकील साहब। ओमा में से दू ठे हमरा हो, कबहूँ कहे। आय। वकील साहब, नमस्ते, नमस्ते। नमस्ते। हमका हमार एक काम कइ दे बस। कौन काम रे? ई कौन इशारा करते? ई इशारा कौन? हाँ? हट जाओ, हट जाओ उसे, हट जाओ उसे। बहुत पिराता। बहुत पिराता। अरे तो सारे डॉक्टरी में जो एकर इलाज हमरे पास थोड़ी ना। थोड़ी हो। अरे डॉक्टर लायक इलाज ना है, तोहरा लगे एकर दवाई बा, तो ही एकर इलाज कैसे करता है? अरे सारे एकर अंडा उंडा फूटा हो का रे? कैसन सार पकड़ के आई हो एकर इलाज हमने के बताए से रे, के हम सब इलाज करी थे? लागत तू कुल्फी चोखे वाला काम करत का, साहब, मत उल्टा जिन बोला। ए भैया, तू चला जा, डॉक्टरी चला जा, तुरंत जाके ऑपरेशन करवा ले। गोड़वा धइले, हमें एक चीज से उपकार देवाए दे बस। अरे भैया, हम हाथ जोड़त है, हाइड्रोसील के ऑपरेशन हम नाहीं करी ना, बवासीर के। नाहीं करे के बा, हमका तलाकनामा चाहे मेहरारू से। अरे सर, फाइल खोल, फाइल खोल तुरंत। सारे तलाक ऐसे चाहे, बोले चाहे सब ना। इस तरह बोलना। ए, ती अगवा से बेलनवा डारे, जरा पछवा ना गिरा, देखा है या, आ देखा, इतना बड़ा होल हो गया। अरे सारे, इतना ढोढ़ी है। तो ढोढ़ी है वो। नहीं, देखा, पहले छोट करा, देखा, कितना बड़ा हो गया। बंद कर सारे। अरे, एकर सारे कितना बड़ा दिखा कैसे रे? करे सही में चोंक दे रही है। अरे, बेलनवा डाल दे रहे, जरा पिछवा से ना निकरा। ई शुक्र मनाओ, उही से एक बित्ता नीचे करे हो, तब कहाँ निकलत जाए के। हाँ। अच्छा, केस लिख, केस लिख। हमें तलाकनामा देवा दे बस। हाँ, ठीक, ठीक, ठीक। ए, केस लिख, केस लिख। का भा रहा, कैसे, कैसे? काल ओका हम 1 किलो आटा लिया के दे रहे, आज कहा तचको आटा ना, वही भी दे हमका मारत, देखा हमरे मुँहे में कुल आटा ना देबा। तो सारे 1 किलो अटवा लिया रहे, त बचा रहा होय, तोरे मुँह में डाल दे, तो कवन जरूरी फेंके के रहा, बनाए के खाए होते ना। बनाए होते, दुइ रोटी खाए हो इतना, लेकिन आटा फेंक के मारत रही हमका बेलना बेलना। का बताई हम। ए, चल लिख केस। काल मैं हेरत है। कलमिया? कलम तो हइये ना हो। हाँ, तो अपने कलमिया से लिख दे। हाँ, हमरे कलम जना बा, हम जना वकील है, वकील तू है ना। पागल, चल मुँह बोला था, याद कर। चल, हाँ, का का भरा बता दे। भाई, ये रे, काल 1 किलो आटा लिया रे, आज वही बिदा हमका बेलना बेलना मार रुक जा सारे, पहले याद करे दे, 1 किलो आटा लिया रहा, हाँ, याद ठीक ना? कर ले, 1 किलो आटा है। कई परिवार हैं तोरे घरे? बस एक हम, एक हमार मेहरारू। यह याद करे दे, तो एक तोर मेहरारू आगे। बस। और बर्तने बर्तने हमका मारे तो भी कई रोटी ते खाते? हम दुइये खाई बस। एकर मतलब 1 किलो में एकर मेहरारू खोस खोस खा ले, तो तोर मेहरारू खूब मोट के हाथी भई होए रे। बहुत मोट के बस आए, चढ़ चढ़ मारत है। तो भाई सारे तोरे इसे हालत ही भई बाटे। एक काम करी, चली वही मौके वारदात पे ले लेवा जाए का स्टेटमेंट? तू पुलिस है का? अरे मतलब जैसे थोड़ा बहुत पूछे के तो चाहबे करे। हाँ, तेज पूछे कि चल के दोनों पक्ष चल, अच्छा, हाँ, चल, समझ लेते हैं, उ दे तलाक कि नाहीं? आउ दे चाहे न दे, हमका तलाक चाहे। चल, अच्छा, चल, तोहरे मेहरारू की तरफ से हम हई ना, चल। मेहरारू तरफ से, हमरे तरफ से? अरे हाँ, तोहरे तरफ से। अगर तलाक न दे, कुल ले लिहे, मतलब तलाक लेवा लिहे। अबे केस मिला हो जबर, जब ई सार देही चाहे तो कैसे न देइहैं वो, चल। एकरे सारे के पैसा वैसा बा ना, जब 1 किलो आटा खरीदे के पैसा ना है सारे, तो का तोहार फीस दे? ए, लेकिन इतना जान ले कि हमार फीस जानत है कितना है? 5000। 5000। जितना लेबा उतना दे, तो 10,000 देबै। हमको मत तलाक। चल, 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 ए, उठ, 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 चल, चल, चल। तो चल, सार चल। खरबूजा में के अंडा निकला सार। अरे, खरबूजा में अंडा ना होत, मुर्गी गाड़ी में अंडा होत। अंडा होत, सोने का अंडा दे वाली। हाँ, चल, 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 चल। रुक रे, हम ना, एहर चल, एहर। चल, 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 चल। चल, चल, कहाँ है, कहाँ है? वहाँ घर में देखा, वहाँ। तो बुलाओ, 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 बुलाओ। ये रे। बुलाओ। देख ले, यही देख ले, देख ले। खाली चाप है, चाप के घूमी है, यहाँ वहाँ ना काम करी ना, तो ना कुछ, ना बड़ी कुछ। जबरदस्त कहानी देना है। बौरा भी देखा। कहाँ से ऊपर से गिरा कारी? तूफान हो तो, ये तो मारत घरा में से। अच्छा, आराम से बोला, आराम। तू ही बुलावा, हम ना बुलाए, बस हमका तलाक देवा। ए, भौजी तनी यहाँ आवा, तनी एक बात करे के रहा, यहाँ आवा। और प्यार से बुलाइ देत हई। ए डार्लिंग, तनी बाहर निकला। इसना बुला रहा, का साहब? का हा, के हा? नमस्ते, नमस्ते, नमस्ते। नमस्ते भौजी। अब कहाँ लफंगा लिया का है फिर? ना खाए पीने ना हो खियाए बिदा। यहाँ दू जने के घर में होई ना का तो फिर जाए ना तो बेटा नहीं बा। ई कहा थई, हम वकील रहे, उ हमार चेला चेला हवे। है। ठीक ना? हाँ, चेला है। ई कहत रहे, थोड़ा सा समस्या एकर रहा। इहे कहत रहा, कहा, "ए, तलाक देब।" तूहू कहत हऊ, का तलाक देबी ना एके? वकील है, लेकिन वकील में इतनी ताकत नहीं है। नहीं, वकील है ही है। है, हम सब, हाँ। एकर मतलब थोड़ी को, हम सब कहूँ कहूँ केस ना पाए, लेकिन आज एक केस पाए गए हैं। तू का बोलत रही? हाँ, शांत रह। त ई कहत रहे, इहे कहत रहा, कहा, मतलब, हम कहे कि तलाक उलाक ना सही बात है, ए, चल, वकील साहब, तू कैसे बतिये घुमावा था? सीधे सीधे मुद्दा की बात करा, हमका तलाक चाहे सी, हम ना रहबे करे साथे। अच्छा बात, वैसे बतिया का भा, काहे ई तलाक दे कहा था? ई बतावा, हाँ। जब 1 किलो ये आटा लिए हैं, हाँ। एक टाइम में भी मतलब 10 रोटी नहीं खाए जाए। अच्छा। काहे साहब झूठ बोला, हम दो रोटी खाए खाली, कुल ये खाते। झूठ बोले सारे। पहले देख लग के मोट बा। बैगन। तो मोट तो का, देहे की खड़वे नहीं लागत। 20 रोटी खात हम बेला। 20 रोटी खाई त ऐसे 20 रोटी खाई जात है? और का? ऐसे देही तो 20 रोटी खाई त। हे, तीन चुप रहा। चार पौने भात खात है। हम साहब बात कर ली, साहब सुनो। सारे के चाहे जैसे तलाक देवावा, 10,000 मिलबे करे, 5,000 तू, 5,000 हम, पहले पैसा के व्यवस्था बनावा। हाँ, ई कहत रहे ना, 20 रोटी खात है त, ई, सारे तई ते कुल 1 किलो के आटवा तही खाई जात हो बेरे। विश्वास करता ना हमारे बतिये, दो रोटी खाए थे, 1 किलो आटा लिया रे। विश्वास ना ये खाए जाए। अच्छा रुक जा, 1 मिनट कहत है, जब ना चलाई पावत हो तो तलाक दे दे, तोहरे से, ऐसे अच्छा आदमी मिल गई है, जा कइल हूँ ना। तू पर मेहर तलाक दे ना। हमार शादी यही ना भाव ना। तब मेहर खलगाजन बा। नहीं, नहीं, जाने तो अरे, पढ़ाई करे ना, हम इतनी छोटी उम्र में पांच लड़का होवा दे है। हमें शायद दो ठे वकील साहब हैं। कभी जाना थे सारे? चुप रह। मतलब वकीलो छीन रहा है, तो नहीं, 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 ई कहत रहे, दे दे तलाकवा, वैसे भी 10,000 हमार बन जा, मतलब, दे दे, जब ना सारवा सही होई तो का करे रहत हो ये घरे? तलाक दे दे भाई, हाँ। तो अच्छा खासा जीवन बिताए के मर जाई है। अब उस तरह रही तड़पाए, तड़पाए मार तुमन जाई मेहरारू खाल। लेकिन हम ना रहे, तलाक ना देवा बना, हम भाग जाबे घर छोड़ के, बता दे। अब देख। तो भगवा, भगवा, आय, भगवा। भाग जाबा, भाग जाबा, भाग जाबा, हाँ? अब तू भाग ऐसे। चल, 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 कोई बात, चला, चला। बंद रहा है कोई। चल घरे, चल। अब कहा था फांसी लगा के मर गया, नहीं मराई बे। हाँ? आवत ही हम, हम आवत ही। कहा रे भौजी, तलाक, तलाकवा दे दे तू ना, और 10,000 रुपये हमें से मिले, 5,000 वकील साहब लगे, 5,000 लगे। वकील साहब, वकील साहब, हमार तलाक देवाए त कहत हई। अरे सारे रह जो जाए दे। नहीं, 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 चल, हाँ, चल, और चल, चल, चल। वकील साहब, तलाक देवाए दे, तोरे ऊपर केस करवाए दे भाई। इतना दूरी, ए भौजी, इतना दूरी आ रही तो वो कुछ 100-200 रुपये दे, खर्चा वर्चा। केथा के 100-200 खर्चा दे दे, ना चाहे, ना चाहे। मेहरारू हो तो मेहरारू खाए ला जनता। तोके चाहे हो? ना चाहे, ना चाहे, ना चाहे, ना चाहे।